भर के कलसवा मा पानी हमार दुर्गा महारानी। जय हो। भर के कलसवा मा पानी, हे हमार दुर्गा महारानी। गांव की होली, फागुन, रंगों का त्योहार। फागुन लगते ही गांव का रंग दिखना चालू हो जाता है। काका, अबकी की सर्दी में ना नहाए हुए, आपन आपन पीठ मजबूतो करे रहा। रज्जू भाई, ई का है? हाँ। एका बतावा। जनते नाही, कल होली है, जब रंग दीन जाए तो पता लागे। आगे बता देत ही, सबने पुरान कपड़ा पहिन्या, नवा कोई नहीं पहिन्या ना। ई का सनी भाई? कल होली है छोटू, जनते नाही। रज्जू भाई, अरे इतनो गंदा कपड़ा ना पहिरिया कि सब भीग दिए लागे। सनी भाई, हर संडे देखी तोरे रंगे लाग रहत है। जनते नाही, गुरुजी काम दियत बा, सनीचर का थे, कल होली डे है। दारू की खुशबू, बियर की मिठास। वाह, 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 वाह। दारू की खुशबू, बियर की मिठास, भांग की पकौड़ी, गांजे का प्यार। वाह, वाह, वाह। मुबारक हो सबको नशेड़ियों का त्योहार। सब बात छोड़ा, कल होली है तो कुछ इंतजाम करे हा। मतलब समझिन नाही, केथक इंतजाम कहा था? अरे दरिया उरिया कुछ व्यवस्था है कल? बाबा, पिछली बार व्यवस्था तो हम सब जौन हा करे रहे हैं, और अबकी बार हमरे पास व्यवस्था उवस्था कौनो नहीं है। अबकी सब तू सबने मिल के व्यवस्था देखा, होली बढ़िया हुए, धूमधाम हुए, नाच प्रोग्राम हुए, डांस भांगड़ा हुए, सारी व्यवस्था तू सब देखा। अगली बार समय आए तो अगली बार सबसे पहले हम ही रहा बबुआ। नोखे परेशान न हुआ, मुर्गा दारू के सारी व्यवस्था हमरे लगे है, घबरा ना। हाँ, ये करो, खाली दरुइया की एक बात करबे, कल होली है, कल मैदा सूजी, मेवा मिठाई, कुछ लेगा कि नहीं? बियाह का लड़के दूसरे घर देखे मुँह तक है, ये करो, मैं हम खोज बानी आए, ये करो। कहा तई ननकऊ अम्मा, चुप्पे रहू, मूड ना खराब करू, माय। हम लगा लगा नहीं के। अरे ननकऊ अम्मा, कहा था, बोल बेटा, मैं खुद खा दे रे। जात ही ननकऊ अम्मा, बगैर इंतजाम करे अब हम आउब ना। मार दी, माँ खोपड़ी फूट गए। अब हम जात ही, बगैर इंतजाम करे आउब ना। मंगरू भैया, मंगरू भैया। हाँ। सब रंग लेके टहरा था, तैयार रहा। हाँ। हाँ। के रंग लेके टहरता है? अरे गौना वाले सब रंग लेके टहरा। अरे आवत या के हिम्मत या रंग लगा दे हैं। केकरे हिम्मत या है? वाह भैया, गौनो भाई कहाँ दरवाजा खटखटावा था? रुक तो, रुक तो बताई। लक्ष्मी, रुक जा, खोले ते, ते खोले, हम बतावत ही, रुक जा। ठीक है। चला तो, चला तो, होली के दिन खिल जाते हैं। का हो मंगरू, अबकी तो पैदाइशी रिकॉर्ड टूट गया तो आए। तोरे की रंग लगाए दीस? बोरिन मुँह घुसा दे रहा का? बोरी में मुँह नहीं घसोरे रहे, बोरी इनके मुँह में घुस गए रही। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। बुरा न मानो मंगरू भैया, होली है। तुमका कुछ जनात है कि इतना पी ले है कि मंगरुआ खड़ा है कि हम मंगरू ही? इनके का लगाए, इनके तो सनीवा निकलवा पहले सवेरे लगाए चला गया है। अरे, अरे, मनोज, हाँ, चला तो बताई सनीवा निकले। चला। चला तो, चला तो। अरे, आज भी ना मारे, थोड़ा ना। क्या है यार? हाँ। आज बहुत बड़ा काम करके आवा ही। हाँ। मंगरुआ को जाहिर काट तोड़ देना। मंगरुआ को मरबो भाई। रंगा लगाए, दो चार लात मरबो भाई, पता नहीं लाग उनका। No, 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 no. यार, हमें क्वालिटी बताए रहन। सही कहा था। सोचिन कि ते बा भुला जाए, वही देखे रहन यार। हाँ, चलो, बताए, चलो यार, चलो। दिले भुला के कहूँ। वाह, वाह काका, वाह काका, वाह। तू ही देखे रहे रंग लगावत मंगरू के, और केहू देखे नहीं। हम भैया कसम से कहते, केहू कुछ बताए नहीं। तो की बताए? हम नहीं तू ही तो देखे रहे। हम नहीं बताए ना भैया, हम तू खाली देखे रहे बस। आज टाइम भैया मान लिया, कसम से। तोहार कसम खा के कहते हैं। रिकॉर्ड तोड़ नहीं, तू ही बताया है। नहीं मो भैया, हम नहीं बताए, मान लिया कहा। तू ही देखे रहे मंगरू रंग लगा, तू ही बताए बाबा। नहीं भैया, हम नहीं बताए। तनी गड़ी के चबिया हो दिया तो। का कही चबिया, कही चबिया दी? अरे ससुराले जाए भैया, तनिक सराजी के रंग संग लगा दी बाबू। कितनी देर लागे काका? 10 मिनट लागे भैया। अब 4 मिनट जाए में, 4 मिनट आवे में। अब 2 मिनट सराजी के रंग लगावे में। कई किलोमीटर है बाबा? 50 किलोमीटर है भैया। 50 किलोमीटर है? 10 मिनट में चला जाबा, आ जाबा। अरे गड़िया तो आ भागत है, कैसे हम कैसे पियला ना जाए, 5 सेकंड में पहुँचबे। घरे में खाए के नहीं ना, हर हर गड़िए उड़ाए देबा। चला जा घरे, नहीं तो बहुत मारब। तोका गाड़ी वाड़ी मिले ना, इतने तुरंत नशे में आ। तोका चाबी देब ना। 10 मिनट में कहा था, 10 मिनट में तू गड़िए उड़ा देबा। ना देबे हो? ना दे। ना देबे, जा हमें बताए ना, का हो गया, जा। ले होली के दिन तू लाई ला। कहा दिया मारे के यार, मरे का मारत हा? उधर नशा में है। पीले पीले मुर्गा जा, पीले पीले मुर्गा जा। उठा, ए काका, उठा, कौन सी बाबा? चला, तुका घरे पहुँचाए। जी, जी। पीले पीले मेरे राजा, पीले पीले मेरे जानी। फिर मिर्गी आएगी का यार? पानी में मिले तो लगे पानी जहरी, जिस्म में मिले तो लगे जवानी। अरे! मुड़वा फूट गया भाई के, मुड़वा फूट गया, पट्टी बांध दी, यही सब खुनवा बह जाए। होली के दिन इहे तो होत है। तुका बैठे कहीं तू हियाँ बैठ गया? काका हियाँ उतरा तू। क्वालिटी बाबा, उतरा तू, गाड़ी पे ना बैठ बाबू, चला तुका हम पैदल छोड़ी आई। चांद तारों में नजर आए चेहरा तेरा, जब से मेरे दिल पे हुआ है सनम। जब से तुका लागत है सांस नीचे ऊपर हमार होती है, लागत हमरे जियरा निकल गया है। नजर आए चेहरा तेरा। पहुँचावत पहुँचावत हम ही न पहुँच जाए। जब से मेरे दिल पे हुआ है सनम पहरा तेरा, चांद तारों में। तनिक एठिया बैठ के आराम कर लेता, हमार ससिया नीचे ऊपरा हो जाती है। तेरा मेरे दिल पे हुआ है सनम। मारेंगे छोड़बा का? चांद तारों में नजर आए चेहरा। के कलसवा मा पानी हमार दुर्गा महारानी। के कलसवा मा पानी हे हमार दुर्गा महारानी। चला हमार नीचे नीचे मैया, ते आँखी के कजरवा, अरे हमका दिया तो जाने हमार दुर्गा महारानी। भर के कलसवा मा पानी हमार दुर्गा महारानी। मुड़वरिया सीधा पहुड़ा, पहुड़ा रहा ऐसे। माना, अरे हमका खींचे मार डउबा। कहीं ना कोई आवा। हे लावा, इनके मुँह में दुइ बूंद गंगा जल डारा जल्दी। अरे, इनके चितौनिया उतौनिया खराब होती है। अरे भैया, अरे बाल्टी को तो नहीं दिखात। टोटे, ए टोटे। हाँ टोटे। आवा टोटे। अरे मोरे टोटे। टोटे। का हो गया? टोटे। टोटे। टोटे, तू हाथ कैसे न हो टोटे? टोटे। ए टोटे। शांत। रजाई जाई हेर के लाई तुम ओढ़ाई। तनी तोरे पसीना छूटे तो तनी तो नशा उतरे। हेलो गाइज, गाइज हमारा ये वीडियो कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताना। और गाइज गांव की होली की कैसे होती है, हम लोग भरपूर कोशिश किए हैं बताने को। गाइज हमारे इस चैनल को कृपया लाइक और सब्सक्राइब ज़रूर करें। धन्यवाद।